यही सरवा पूरी गांव दौड़ा, प्रधान हाई काम, प्रधान हाउ काम, एहर सोहर, एहर सोहर, दिमाग खराब होइ जात है। और तोहई सब का करे, महीना पूर्व प्रधान जी पैसवा दे, काम बाटे, बस पगार लिहे चल दिहे। अब काम करब तो पैसा लेबे करब। अरे पैसा लेबो तो ऐसे जांगर लगावा। दबावत है अब। दबावत है, पता न कनी का दबावत है, तोहर सबके ताकत ही ना। अब सरवा काजू, बादाम, पिस्ता इतना खरीद खरीद देत है, ले जाके मेहरी खियाई देबे। इना तनिके खाई, शरीर में ताकत होए। झिंगा ऐसे बनावा है। जयराम प्रधान। दबाओ रे। प्रधान जयराम। जयराम प्रधान। अरे तो बोलबो करबे। काने चैली खाई आवत है। अरे तो हम तो बोलते ही है, तोहई नाहीं बोलत है भाई साहब। सुनत है, का काम बा ओके बतावा। ए, बैठ जाई। निचवा बैठ जाना। बैठे भी तो बनवाए है ना। अच्छा, माने अब तुहैं वोट दे ही नीचे बैठे बदे, हैं? तो वोट दिया मान तू खरीद लिया का हमें? नहीं, खरीद ना ले, तू हमें नीचे बैठइबे। लेकिन बैठे भी तो बनवाए में पूछे वाली का बात बा? एकदम अनपढ़े गंवार है का? एकदम गाँवटी खड्ड है का तू? बड़ा गरम लागत है प्रधान, का बात है? दबाओ रे तै। कौनो बात है का हो? गरमा लेना आज। हैं? ठंडा तेल लगावा, ठंडा तेल, ठंडा जाए, वहीं हाथ से जानी तुरंत एकदम। अब लिया के देहियन तेल तब न लगाई। ए, ज्यादा बकवास करबे तै? बकवास करत ही। ए, प्रधान जी। जवन मारब जवन बाएं हाथ ना, दांतक बत्ती सब दांत टूट के पेटे में चला जाए और गांड से निकल जाए घास से। ए प्रधान जी, प्रधान से दबाल भाई, चुटकी में सही हो जाए एकदम टक से। तैके का काम बा ऊ बताओ। दो रे। प्रधान तनी पैसा चाहत रहा, 3000 रुपये चाहत रहा, जात रहे ससुरारी। गरमा लेना आज। का प्रधान आज कुछ ज्यादा ही परेशान लागत है, का बात है? रुक रे। हाँ यार, ए थम्बे। हाँ यार, हम काफी दिन से परेशान बाहे अपने चेहरा के लेके। ई मौसम के बदले से और मौसम के बदलाव से हमरे चेहरा पे डार्कनेस, ऑयलनेस, अनइवन स्किन, पिंपल्स, पता न का का होता है यार। तै मन परेशान होए वाली कौन बात है? मुस्टैक का स्किन लाइटिंग कॉम्बो, ई तोहरे प्रॉब्लम का परफेक्ट सॉल्यूशन है। स्किन लाइटिंग कॉम्बो, ई का हो? ई है ऊ कॉम्बो। एमन आवत है मुस्टैक हर्बल स्किन लाइटिंग ऑयल और हल्दी फोम फेस वॉश। ई ऑयल के अंदर हल्दी और एलोवेरा के गुण हो, जौन तोहें पता ही है कि दोनों कितना जौन नेचुरल है। और ई ऑयल तोहरे स्किन के लाइट और ब्राइट बनावे में हेल्प करे, और ई तोहरे स्किन में इजीली अब्जॉर्ब हो जाए, और ई तोहरे स्किन के ना अंदर से क्लीन और मॉइस्चराइज भी करे। अच्छा? हाँ, एके यूज करब बहुत ही आसान है। सबसे पहले ई ड्रॉप के ना तीन चार बूंद अपने हाथ पे लेके अपने चेहरा पे अच्छे से अप्लाई करे के हो। 10 मिनट के बाद ना मुस्टैक का herbal skin lightening foam face wash के यूज करे के हो। Foam face wash? हाँ भाई, हाँ, हल्दी इनरिचड फोम फेस वॉश। ई येलो फोम देखत है ना? हाँ, हाँ। ई रियल हल्दी का एक्सट्रैक्ट, जवन तोहरे स्किन के इंस्टेंट ग्लो दे और ब्राइट करे, हाइपर पिगमेंटेशन भी कम करे और स्किन टोन इम्प्रूव करे। ई एलोवेरा का एक्सट्रैक्ट है, जौन तोहरे स्किन के एकदम क्लियर रखे। ई इनबिल्ट ब्रश के साथ आवत है, जवन स्किन के एकदम डीपली क्लियर कर देत है, डस्ट वगैरह रहत है ना, सब एकदम रिमूव कर देत है। और पिंपल से हम बहुत दिन से परेशान है भैया, एके यूज करे सही होइ गए। और एके यूज करे के बाद भैया जवन मजा आवत है ना, ओहो, तो हम कहबा क्या बात है। अरे यार गजब, ई तो बहुत मस्त मजेदार कॉम्बो है। के ते कहाँ से ली है? अरे भाई साहब, ये कॉम्बो हम ऑनलाइन मंगाए रहे हैं और जानते हैं, ये कॉम्बो तो है ना फ्लिपकार्ट और अमेजोन से एकदम आसानी से मिल जाए। ये देखा, डिस्क्रिप्शन में हम लिंक भी दे और फर्स्ट कमेंट पिन भी करे। अगर वहाँ से जौन है बुक करता मंगावत है ना प्रोडक्ट, 2 दिन में तोहरे घरे। अच्छा? हाँ। तो भाई लोग, आप लोग भी यूज करा मुस्टैक का स्किन लाइटिंग कॉम्बो, लिंक के नीचे डिस्क्रिप्शन बा। तो प्रधान जी पैसवा देबा? पैसवा देब, लेकिन जल्दी दे दिए। प्रधान जी के बात, अगले हफ्ता हम जानलक सुबेर न होइ देब, रतिये तोहरे लगे हम सूद मूद कुल ले जोड़ के पहुँच जाबे। है, जो ही अलमारी में पैसा रखा बा, एके निकाल के दे दे। जो सांझ चला जो, जो। चल। चली नरेगा वाले काम करत है कि ना देखी। अरे बप्पा रे बप्पा। पाटुआ के मम्मी, ए पाटुआ के मम्मी, का करबू, चलबू? साँझ हो तक सुबेर हो, तोहे कुछ पता बा? फनौती फान दे हौ जोन। अरे। अरे का? का रे? का? शॉपिंग करे चलथे का? मेला वाला देखे चलथे? मालूम नहीं, नैहरे चलत है। अरे नैहरे चलत हऊ, मार जौन हो नई नई साड़ी, एकदम मेकअप वेकअप कई के मालूम देत शॉपिंग करे चलत हऊ। अपना के देखा, तू केथा बदे तैयार भए है? अरे हम तो जैसे रहे वैसे ही, काउ तैयार भए। अच्छा, अबे कतौ और जाए के रहे तो भिखमंगन के नाई चला जाबा, और ससुरारी चले तो एकदम टीम टाम करे यहाँ। अब अपना तनी ख्याल कर, अबे काल्हे बजारे लियाई जात रहे तो जैसे रहे जौन लूट भूट के नाई माटी साटी पोते रहे, चली गए बजारे। अउ आज देखत है निकार तैयार होइ गए, अपना ना देखत है। निकार के तैयार भई, पुरान साड़ी है, कहे एक ही साड़ी तनी ढंग के लेके आवा, हम ओका पहिन ले, ओका ना लियाया। ढंग के साड़ी पहरी। लड़किया कहाँ है? उन्हन गए स्कूले। अरे, उन्हें न चली ही? नहीं, उन्हन के हम बहका के स्कूल भेज दिए, हम कहे जाए ना, नहीं तो ही मम्मी मम्मी करे रही, अच्छा ना लागे। मम्मी मम्मी करे रही, तहार भाव बिगड़ गए। ए लड़किया रह नो चला होता, ननी ओरे घूमी आता, रोज पढ़ाई लिखाई करता ही है, भेज दू। ये बताओ, पैसा व्यवस्था करे हैं? का होई पैसा? का होई पैसा का? पैसा नहीं लिए? ए, पैसा कौन काम बा उहाँ? अरे, मार मिठाई लागे। ए, मार मिठाई भरे के बा, उतना चले। पहले बताओ, 5-5 हजार रुपये बा कि नहीं? 5000 का होई रे? चला तहाँ ससुरारी, खर्चा बर्चा न करबा? खर्चा बर्चा उहाँ न करब, लतखोरन के बीच में खर्चा न करब। हाँ? कौन चीज खर्चा करब? का कहा? कहा का बा खर्चा बर्चा? अच्छा। अब ज्यादा घूर के जिन देख, चल जल्दी से। तो चलता का ना, तू तैयार ही है। और रुका के ना आए वहाँ? बिना रुके, ना, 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 हम रुकबई। इतना दिन बाद चलती, हम रुकब जरूर। अच्छा, रुकबू? हाँ। और जो नहीं, दूध घरा बाटे, नन्हे के बनाए खियाए? और कह देते यार, दीदी खियाई देंगी। है, दीदी खियाई नहीं, वहाँ चलता हूँ रुके बदे। जैसे ही आदमी जाई, तुरंत बिना कहे, हमरे बिना कहे, तुरंत तैयार हो जाए। हाँ, चला, वहीं बताऊ। चला, चला। चल तम। जा बहन करब तम। चल, अच्छा, चल जाओ, चल। नौटंकी जिन करे वहाँ। नहीं, तू चला तब बताई थे। हाँ, जाओ। नौटंकी करबे, ठीक ना खाए, जान ले। का बरबरात है त? का बरबरात है? कह रहे चूड़ी लिया, चूड़ी नहीं लिया, दुई रंग ये चूड़ी पहने बाटी। बताओ, सब का कहिए? इतना ही कहे के रहा जौन है, वो तो कहिया करे बजरिया काहे के ना ले है? तो हंसी कहे साड़ी और चूड़ी दोनों कह रहे, तू तो ना लिया है, तो हम बाजार जाके ले, का करत है अपने मन के? आए, हमेशा तो करते ही है, एक उहउ कैले होते तो कौन दिक्कत रहा? उहउ कैले होते हैं? कौन दिक्कत रहा? रस के तैयार हो गए तो मत हर आँख फूटे लाग है, चूड़ी एक कलर के पहने तो लागत पगलाई जाता है। चला, इहे बात करता है। अपना कतस कटेंगे और हम लिख देंगे। लेकिन एक बात बा पाटू मम्मी। का? जमत हो ई साड़ी में तू। अब बोला जिन, चला, लेट करता है, बहुत मक्खन लगावत है। बैठ, अच्छा। बैठी? बैठ, पकड़ के बैठे। नहीं, हम ऐसे ही बैठे, चूड़ी नहीं लिया यहाँ, चला। पकड़ के बैठ तनी सट के। नहीं, चला। सट जो। कहीं सटी खाती नहीं, चला। तो पकड़, पकड़, भगावे वाला है, पकड़। दिमाग खराब करे रहा थे। इनका कही जाता जल्दी चले के। कैसे रोकत हो? क्या उतरते? काहे की? अरे उधर बहुत तगड़ पेशाब लगे। ना, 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 पेशाब ना करबा। चला सीधा करे, चला। वैसे ही इतना लेट कर, ना, ना, ना। पाटू मम्मी बहुत तेज लगा, फाट गया। फाट जाए दे, फाट जाए दे, बाबू इंतजार करते हैं, चला। चला, मुँह तक ना आए ने। अब तोहरे लगा हो, तब तक रुको, रुको, रुको। हाँ, जब हम कहीं तब देखा जाते, लेकिन हम तो कहे नहीं ने। चला, चला, तो मैं मुँह तक दे, चला। हाँ, हाँ, बताया। उतर, उतर। बाबू, बाबू, ए बाबू! हाँ। पालगी बाबू। खुश रहा, खुश रहा। कैसे आओ बिटिया? जहाज से आओ, ट्रेन से उड़ के आओ गए? कैसे आओ बिटिया, बतावा। अरे नहीं बाबू, हम अपने गाड़ी से आए हैं। हाँ? हाँ। तू चलाए का बिटिया? नहीं, आए रहे ना। के? पाहुन, पाहुन आ रहे, पाहुन आ रहे। कहाँ बैठे? कहाँ? अरे उनके बहुत जोर से मुतवास लाग रहे, गहन मुतई। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, पाहुन के मुतई। कहाँ थे बाबू? भैया कहाँ हैं? ओ भैया गए नइहरे सार, भौजी को लिया चला गए, ओ लिया चला गए, नइहरे गए सभी। अच्छा, काका कहाँ हैं? हाँ, काका सार घर में, घर में, आवत हैं, घर में, घर में। अच्छा। हाँ, घर में, घर में। और बाबू, खाना पीना खाया? अरे, खाना पीना एक कढ़ैया खाए, ठूस बैठा है आराम से। पा लागे काका। खुश रहा, खुश रहा। कुर्सी ले, कुर्सी ले। का मंथरा बिटिया, कब आऊ है? अरे, अबहीं आवत है काका। अबहीं आऊ है? हाँ। कौनो दिक्कत, दिक्कत तो नहीं है ना? नहीं, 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 बैठे। अकेले ही आऊ का? नहीं, आवत है नो। कहाँ पे, रस्तों में है? नहीं, उनके बहुत जोर से मुतवास लाग रही है, मुतई। अच्छा। हाँ, बैठा काका। कहे हो तू अपने बाथरूम बना बना का? हाँ, बैठा, बैठा, बैठा। और बतावा, का हाल चाल बा? आओ, ठीक बाटे बाबू। हाँ। काका हो? तबीयत पानी सब बा मजे में? हाँ, हाँ, मजे। हाँ, ठीक है ठाक बा काका, का बताई। मिठाई उठाई, नारियल पानी। पालागी। खुश रहा। पालागी काका। खुश रहा पाहुन, खुश रहा, खुश रहा। का बिटिया, मिठाई उठाई ना लियाऊ का? अरे बाबू, का बताई, आवत रहे इतना जल्दी जल्दी, भूल गए। मिठाई का बाबू? अरे बाबू, का बताई। का पाहुन, मिठाइयो ना लिया? ए काका के बात, मिठाइया लिया, हर दाई आवत रहे, 5-5 किलो मिठाई लेके आवत रहे। हाँ, लेकिन, तो ले आओ, लेकिन आवत रहे कि ना लिया? लेकिन एदे पार या 1 किलो ना देखाता, आधा किलो ना देखाता। ऐसे न हमने बहकावत आए काका जाने, आज पता नहीं कहीं बजरिया में हड़ताल चलत रहा। हाँ? अपने बाजारे में लेबे नहीं करे। हमके पहुँच जाब जौन वही ससुरारी वाले बाजारे में पहुँच जाबे, जहाँ से हमेशा लेत हूँ, ले लेबे। और जानते का सोचे रहे? हम सोचे रहे कि दहिया पारी ले चलब, जानला कि एकदम ताजा ताजा छेना। ताकि बाबू छेना ये क्यों ना खा? छेना क्यों ना खा? छेना क्यों ना खा? खाली मिठाई खा, मिठाई। छेना क्यों ना खा? तब जाने, अब गए जौन हमारे बाजारे में जैसे पहुँचे, देखा थे सन्नाटा चारों ओर। हम कहे, "सरवा कोरोना यहाँ आज लगा का?" जैसे कोरोना में जौन सन्नाटा हो गया रहा, वैसे केहू दिखाता ही नहीं रहा। एक लीलगाय के एक्सीडेंट हो गया रहा। हाँ। आहो, यही के वजह से कर मतलब बाजार बंद रहे। हाँ, काहे कि हम सब गए फेंक के आए हुए, सोवा रहे। हाँ, तब वही मिठाइया मिल ना आई पास जाना, ये बहकावत बा जौन। चला, मान अच्छा, अब राहत बोले कि जाना कि नहीं, एक तो लिया है ना, ऊपर से बहकावत बहकावत करे, हम ना जानते क्या? बहकावत। सही बिटिया? नहीं बाबू, हड़ताल रही है। और पाहुन का हाल चाल बा? एकदम चकाचक बा, आपन बतावा। तो कैसे चला पाहुन? ए, कैसे का चले जो है भाई, कुछ कारण चले ने। कौन कारण रहा? का, हमें सब तो नहीं मालूम। पाहुन, का बात बा? तोहे नहीं पता है? नहीं। हाँ, केहू ना मालूम, केहू ना मालूम। का भैया? हाँ। का तोहे मालूम बा? हाँ, ना, हम ना मालूम, केहू ना मालूम, केहू ना। का बिटिया, का कैसे चल, कुछ बतावा? हाँ, कौनो कारण। बतावा नहीं दोनों जने को। कुछ पता ना हो तोहे? नहीं, हमें का पता रहे। देख लिए, देख ले। कहत रहे, मार सजबज के जौन तैयार होइ गए, तू कहत रहे लतखोर है एकदम। अच्छा, ढेर बोला जिन, जाना कि नहीं, हमरे घरे आके बोलत है। हाँ, अपने घरे आके बोलता। का पाहुन, का भा? अरे का भा, तू तो ना गिरा घर, जानो कहाँ ओकर देखुआर आवत है, देखुआर। के करे? तू विदेश रहा का, घरे में नाई रहे? हैं? नाही, तो हम गोरुआरे में पड़ा अरे रहे। गोरुआरे है, गोरुन खगा साफ करा, खाली खाए खाए हाड़ी निकारा, तोहे कुछ पता बा नाई? ये पहुँचा रहन करन घरे, कहाँ देखुआर आवे वालन, देखब तो छोटका लड़किया के, और सुबेरे में चला आए। हाँ? अच्छा बच्ची, देखुआर आवे वाला, लेकिन नहीं, भुला नहीं, गए। देखुआर नहीं आवे वाला है। भुला गए बच्ची। ए बच्ची, अब का करी बताओ, अब का करी हम? का करी ढेर बताओ? बोलत है, बताई देत है। चला। का ढेर बोलत है? हाँ? का ढेर बोलत है? का करे है ना, इतना ना, नहीं बुद्धि बाटे। अब देखुआर आज बोलाए के जौन हो तो अपने सुधरे आन मनमानी। अब कहत है केथा बदे आऊ बिटिया, कौन काम से आऊ है? को बाबू, तू पागल है का? तो आखिर हमें बताए होता पाहुन। हाँ? ए, हम का विदेश बताई उड़त रहा? भाई बताई नहीं करें। विदेश उड़त रहा? का बाबू से पूछ नहीं पाया? नहीं, तो हम गोरुआरे में पड़ा है, दूध सूध दुहत रहे, कम से कम पनीर सनीर फाड़ के रखवा दिए हो। फाड़ के रखवा दे। मेहमान आवत हैं। पनीर जब तोहे खाए आटे तब ते, तू खुदा एकदम मरभक है, जहाँ पहुँचबे तबे पाहुन हम का करी बताओ, का करी? का करबे, गाड़ फाड़ के मर जा। सुते चलिए। सही सुते, सुते। बहुत बोलत है, बताई देत है। बोला जिन। एक तो बाबू दिमाग खराब कर, ऊपर से तू बोलत है। ए बिटिया, का? पियत ना है? हाँ, हाँ, हाँ। बियाह करे पूछे नहीं रहा, पियत हन कहाँ? ओ जचका थन, यही नाते पूछे। जचका तोरे से सौरे पे करत हन, जाना कि नहीं? जो सौर ना दे याद गया। बेइज्जती करा दी जब हमार मेहमान घरे बोला कि अब हमके ससुर में चार बात सुनाई है। तो नैहर ऐसन, तो नैहर वैसन। ए बिटिया, हे, हम सब बिसर के तू सब बहाने बर व्यवस्था कर फट। अरे हम सब बाटी कितना बर व्यवस्था करी, हैं? ए घर दुआर तोहार बा, बर व्यवस्था तू करबा, हम करी। हाँ, नहीं कहे जो ना हुए। अब कहे रहे कितना टाइम हो, कुछ पता बा? कहे रहे 10 बजे ला आई जाही आदमी, 9 तो बजत बा, भाई आई जाही। कुछ बर व्यवस्था करे है, बाप पानी सानी पियावे बदे। सरवा महू भुलाई के बताओ, मिठाई ना लिया, नहीं तो वही खिया के पानी पिया। ए पाहुन, उनकर उमर समय होई के बा, तोहई मालिक जालिक है, जान ला, तोहई बर व्यवस्था कहीं ना जान। हाँ, हाँ, तू ही बर व्यवस्था कर, उनकर उमर समय बिसर जात हैं नो। तू ही करा, तू ही करा, तू ही करा। हम तो गुरुवार में पड़े, तोहई दुई जन मिल के बर व्यवस्था जौन कर कई दे। मालिक जालिक तोहई सब रहा। हाँ। जाते बजारे, और बजारे जो न कोई आवत है, हम तुरंत दुकान को ना ही निकल। अब लीलगाय का एक्सीडेंट भवा बाटे, कहाँ दुकान खुले? ए, गौवा में तो बजरिया के ना, गौवा के बात करते ही, कौनो दुकान उकान खुली हो, कम से कम बिस्कुट ही मंगाई लेत जाए। ना, तो बजरिया जाओ, तनिक मिठाई सिठाई ले, नहीं, नहीं मिले। नहीं, कुकुरो मरा हो, देख ले, का पता गौवा के दुकानिया बंद होए, कुकुरो मरे यहाँ बंद हो जाए ना, जौन बतावत है। सही कहा था बिटिया। चुप रहता काका, तू तो और पागल है। एक काम करा, गाँव वाली दुकान बाटेन जाए। हाँ, हाँ, बा, बा। हाँ। हाँ, जा, उठा, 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 जा, चार पाँच पैकेट बिस्कुट लेके आवा, जा, फटाक से, जा। हाँ। ए पाहुन, छुट्टो पैसा ना रह देता। छुट्टा पैसा ना हो ना, जा उधार कर दे ना, जा, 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 जा। देख, हाँ, अब कहिए मन के कि हम इनकर दामाद आए बा, उधार करे या है, ना निक लागत पाहुन ना। नहीं तो जा कह दे। कहाँ तेरा मिठाई ले ले? मिठाई ले ले, हम मुफ्त ही नहीं देता, तू मिठाई दे तो रखवा तू, तो चापे रहा, चला, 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 हम भुलाई गए थे, अपनो बताई दे, चतरा मिठाई नहीं लेते। मिठाई नहीं लेता, तोरे याद नहीं रहे? वैसे तो हर जगह जाबा लेके चल देबा। अपने बहिन के यहाँ जाबा तब तो लेके जाबा, एक ना 4 किलो। हाँ। अब मुँह जिन खोलवाओ नहीं है, हम बताई देत हई। कैसन बिटिया इतना बिगड़ा ना, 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 कौनो बात ना, कब तू उठा, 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 जा, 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 जा लेके आओ बिस्कुट, समय ना हो। पैसो दे जाए तो पाहुन ना। पैसा ना ले हम। आज का दूध बेचे रहे, पैसो ना दिन कौनो। तार बिटिया के नहीं पैसा ले ले। ओ, मोबाइलिया में सुना थे सब। उठा, उठा तनी, उठा। पर्सी ये कहाँ तहार? हट, जात है हम। हाँ, जो, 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 जो ले। ए पाहुन, तनी मिठाइया ली है, हाँ। नमकीन ली है, नमकीन पाहुन। अब जीभ जिन गिरावा, जाना कि नहीं? और बिटिया गदेल है कैसे? हाँ। गदेला ठीक है, गए पढ़ाई। लेकिन कक्का बाबू, तहार से सहूर निक नहीं लगते, जाना कि नहीं? अरे गदेलवन के लिए आए, आए हो तो कम से कम उन्ने के बहाने। तो है, उन्हन के पड़ी बाटे, ठीक है। लेकिन जौन ये नकिया कटत, ओकर का होई? एकर नाक कट गया। क्या हूँ, नाक ना कटी, काथी नाक के कर कटी, क्यों ना? हमारो से बाटे, तोरे से बा, सबको से बा। हाँ। अरे पाहुन क्या गया? छोड़ तक बाबू। अब आज ही तो खूब इज्जत बचे। पाहुन नमकीन ना लिया। एक काम करा, ए नमकीनिया राजू तो है खाए ले पहले। हाँ, खा ले, दे दे, दे दे, दे दे। हाँ, हाँ। कहे तोर भाई बाप एकदम एक नंबर बोला जिन। बोला जिन, बताई देत हई। ऐसे दिमाग गरम भई बाटे। ए, बिट्टी, एक बिस्कुट फाड़ बिट्टी है। सारे ने ना, का बतावे? का पाहुन, का बा? कुछ नहीं। ए बिट्टी, एक बिस्कुट फाड़, ए बिट्टी। ए बिट्टी। दे दे, दे दे, दे दे, भाई जी, भैया के पानी है। ए भैया, ताऊ खावा, ताऊ खावा। ले, ले, ले जो, ले जो, अब यह आज देख, हमारे इज्जत वाली बात है। हम जानत है अच्छी तरह से कितना बकलोल है नन्ने। ए पाहुन, कब आई है वो सब तक? आवत है ना भाई, तोरे मुँह हम चापी देंगे। जो, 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 घरे में घुस, देख। एक ते कोहर आवे बुद्धि उद्धि ना का तोहरे? हमरे बहुत बुद्धि बा। ई सारे बुद्धि देइत है, ई बताओ तोहूँ चार बुद्धि तोहूँ दे दी हम। घंटा ले ले बाबा जी के दे दे। बुद्धि बा, बुद्धि ले गाँज रहा है। एक दिन खाड़ चाटत रहा, अंगुरी मांगे तन के दई दे, तो देबे ना के बुद्धि देत है हमें। बस बुद्धि ना देते। कितना सारन पगलन के चक्कर में जो ना खाली अपने मेहरारू से हम परेशान है, नहीं तो आया ही नहीं होई। का पाहुन? कटहर भे। कहाँ? कटहर ले आए, कटहर ले आए हैं। कहा थे पानी दाने की व्यवस्था कर दी है, जाना? जग जीत ले है माने। हाँ। हाँ। ए बिट्टी, पाहुन कटहर ले आए हैं, वही बनौते हैं, सब्जी खाई जाए। और तैयार रहो, यहाँ पगला के बीच में हम रह ना पाई ज्यादा देर तक। अब आज जैसे आदमी आवत है, हम तुरंत निकल रहू, तुरंत एकदम। अच्छा, हाँ। अपने बहिनी के यहाँ जाबा, तब तो तोहे ना समय के पता चले, हाँ, कई बजे चले, कई बजे नहीं। और जानत हा दुनो जने दिमाग काम नहीं करत है, तो ये बैठ नहीं सकत है। हाँ। अरे बैठी, पगलन चक्कर में पागल हो जाए। तू इतना ज्यादा फूलत उतर आता है ना, चला, चला, तुरंत चला। हे बिट्टी, हे, हे, हे। छोड़ दो काका। कटहरो सब्जिया बने दे, खा ली तब जो है। हे बिट्टी। चल बे। कटहर लेके आए। चल बे। नहीं, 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 चला। चल। चल, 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 चल। आ गया है का, तू ही रहत रहत दिमाग खराब करे। पालगी जीजा। अरे? पालगी बहनी। कहाँ रहे रे? घरे गुल्ली डंडा खेले। हाँ? ज्यादा गुल्ली डंडा खेलबा त गुल्ली जिंदगी भर वैसे ही रह जाए। गुल्ली डंडा खेली रहे। करे तके पता ना रहा आज देखुआ आवत है। ए बिट्टी बैठ। हाँ? पता रहा। पता रहा तब का गाना लेके अरवन नाचत है। चल जल्दी भाग, भाग। चल, तो भाग, झोकरा मत, गड़िया कहीं जिगरा निकल गए। चल तैयार हो जल्दी से। ओके, चावल देबो, ढोका निकल, ओकरे गाड़ी के जी निकल जाए। हाँ? तैयार हो, तैयार, तैयार हो। ए भाई। ये दू जने जानत रहे इनके शक्ल के दिमाग कम बा, लेकिन आज जानते तोहरो कम होत चला जाता। हाँ। समझा? एक ना ते कहा रे, तो बुद्धि चाहे बता, तहूँ दे बुद्धि दे, लेकिन बुद्धि नहीं। चुप रहता बाबू, तू बुद्धि बांटा था, पहले अपन बुद्धि ना भैया, कटहरवा कम लिया है, बतावत है। नहीं। जवन थोड़ बहुत लिया, लिया बनाए, खाए पी जाए। हाँ, कटहर लिया। कटहरवा खाए लेबा ना, 6 महीने हागुन पइबे। अरे तब तो बढ़िया संडसिया भरा जात रहा। हाँ, तो मरू जाबा ना, फूल के मर जाबा, जब भाग नहीं पइबे तो। ए, तेरी हरामी की। बढ़िया भैया। हाँ। धाई धाई ठंडी में जाए के ना पड़े खेते में। हाँ, हाँ? आराम से उतारा, हाँ, ये खाए के, हाँ, सही कहा थे। ए पाहुन, हे। का रे? ले, बड़ा कूदी रहे ना, नहीं रे ए बदे। पाहुन, मेहमाने कब आवत हैं? मेहमान आए भाई, आवत हैं, हो सकत रसगुल्ला उसगुल्ला लिए हैं, तो तैयार रहा, मुंह खोल के, ताकि जो ना ऐसे करे रहा, आवा जो ना, तो उसका इधर रसगुल्ला लेके आवा। आओ। खा लिया ऐसे। हाँ, ऐसे खाब, ऐसे खाब, ऐसे खाब। और तो मन भाग देनी खा जाब, ऐसे खा जाब, खा जाब, तू खा ए बेटी, बिस्कुटवा लिया, तू खाई, पता नहीं कब आई मेहमान है। कक्का और बाऊ दोनों जने शांत हो जा, तोरे से एक वजह से ना इज्जत चली जाए पानी में, समझा? पानी चली। ए, हमार बस चले तो ले चली, नहीं तो कोई के राकस पागल खाना में भर्ती कर दे। का पाहुन? ये का? हम सब पागल दिखात है? इतना बढ़िया बिटिया तोहार बियाह कराए दिया, पागल का हम सबके? हमरे तो का यही समझ में आवत है, कैसन खानदान में कैसे जौनो एक्खे अब जिन बोला, मेहमान आवत हन कहत है। बहुत ईंटा पाथर पूजे के बाद बिटिया एक हमरे भाई गई। हाँ। हाँ, भाई है, वही नाजायज फायदा उठावत है। अब बिटिया ताहू हमारे सबके ऐसे कहबू? कहाँ गए रे? ये सारे पगलन के जवन हवे बाजार बेच दे। पागल, पागल जिन कहा, बता देते, असर पड़ जाए। आ जाइए। तैयार ना भे भाई तै? तैयार ना हो, हम ऐसे रहा। हाँ, ऐसे रे, ऐसे रे, ऐसे रे, ऐसे रे। हे, छोड़ यार, छोड़। ये कहा? उधर ये खड़ा हो जाते कहाँ? जाए मनई नहीं, कपड़ा पहले तुरंत एकदम बढ़िया से कपड़ा पहिर के आओ। हम ये पहिरब, हमरे कपड़ा ना हो। नंगे हो सारे, नंगे हो जो, नंगे रहो, नंगे जो, नंगे हो जो। निकल दे। हाँ, ऐसे रहे, ऐसे रहे, ऐसे रहे। हे पाहुन हे, त मेहमान आई आवत हन, बिस्कुटवा के साथ और कुछ नहीं। हाँ। चाय भी बनवाई दे, तई चाय पत्ती मंगाए, का चीनी। करबे त भौजी भेज दिए नहीं है रे, का करबे त भेजे हैं? हाँ? दिमाग ना उनके घरे काम रहा। अब पतो है जिद मचाए रही। अपन का, देखा, बाबू बुरा लग जाए, लड़कियां छोड़ के आई, जाना कि नहीं? हाँ, बड़ा हो गयो, पाटू बड़ा हो गयो, पाटू बड़ा हो गयो। हाँ? जय राम। जय राम, जय राम, जय राम। के है भैया? मनई यार, उठा राजू, उठा पहले। बैठो, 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 यार, बैठो, यार, बैठो। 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 बैठो, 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 बैठो। खड़ा होकर मुँह जिन देखा, जाओ, कुर्सी लियावा घरे में, कुर्सी लियावा, जा। कुर्सी लिया। और भैया? और ठीक बाटे। पकड़ा तो हम पकड़बा की? हम अकेले ले चली। और भैया, आम कोनो परेशानी नहीं है? नहीं, आवन कोनो आवन कोनो परेशानी नहीं है, लेकिन अब परेशानी हो गया, नहीं शांत होके बैठे रहे। तोहरा के मनाई किया है। ए, पा मिठाई वाला दिखाता। मिठाइया तोहरे का भैया, मिठाई ना लिया का तू? हाँ, हाँ, बोल जा। अरे भाई साहब, मिठाई कैसे लेके आए? अबे तक लड़किया हम देखबे नहीं करे, मिठाई कहाँ से लिए? लड़किया ठीक बा, कौनो कमी नहीं ओकरे में। मिठाई लियावे चाहत रहा तो है नहीं ललचाहा। देखा जहाँ ललचाहा रहा है ने, हाँ। जब लबलबावा रहा है तो वहाँ मिठाई ले चला करा करा। ले चला करा। ले मिठाई खा। एक लौका बड़ा यार, देखल जाए, हमार पेट पिरात है। अरे बैठा रहा राजू, तोहर का रास्ते में कुछ खा ली, चाप के खाई ले। सुनते कैसे जाता है। उन्हें ना देखा था। उन्हें खाए पी का है, कुछ खाना पीना नहीं बनवाए हैं। हाँ। ए भैया, ला पानी पिए जा, पानी पिए। पानी पिए भी, पानी पिए। अरे, ए, ए, कौन मालिक हो रे में से? के है भाई? ए, ए, अरे, का भैया? तै के कहे कि हल्दी से आए और तै आ यहाँ मजा मारत है, हम वहाँ घामे में कब से खड़ा है, आए? हमार भाड़ा दे हम जाई। भाई लखनऊ जाके वो सरऊ यहाँ मजा मारत हैं। हल्दी कर, हल्दी कर। के हवी? ड्राइवर है सार। ए। ए, ऐसा ना भैया, अब आहन तई देखे, देख ओख के वहाँ जात हैं, तनी 2 मिनट और खड़ा रहा। पहले बात ना करे रहा का? हल्दी बात से आए। भर रही। हाँ, बात भर। पानी उनी पी ले, पानी उनी पी ले। ए, एक बात और, अगर यहाँ एको मिनट लेट भने, कुलहन के सारे तोहन से 500-500 रुपया भाड़ा काटब। हाँ? हल्दी चल। कहो भाई। ओ भैया, रुको, मैं भैया, जरा हमार दिन बढ़ाया। कहो बतिया, अरे ऐसन ड्राइवर हो, पहले ना बातचीत कर रहा है, का ढंग से? ड्राइवर बा, देखा ना, बिस्कुट खाई। तो से कमाई बे, ललचाहा ड्राइवर बे। तू के है लड़किया का? हला। ओकर काका है। तो पानी पिए? हाँ, पानी पिए थे ना। हाँ, पानी पिए। ले, ले, ललचाहा का ना लेत है। ओ भाई, कैसा दू कपड़ा पहन का है तू? अरे भाई साहब, नया फैशन है, जाना। हाँ, एक काम करा। नया फैशन। जा, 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 जा। नया फैशन तू दिखाए, नंबर एक फैशन में तोहार। जा भेजा, जा, जा, जल्दी भेजा, टाइम ना हो, घरे चले के हो। हे भाई, हे, ते लड़किया जल्दी बुलावा, हमार भाड़ा बढ़त है। भाड़ा बढ़े वाला जब काम करबे, भाड़ा ना बढ़े, तो ही पहले बतिया ले चतरा का ड्राइवर। साहब, बतिया रहे जाने। ए, तो जल्दी कर रहे हो, के बुलाओ, का करत हो ये भाई? इनकर भाड़ा बढ़त है। हम ना जाने सरवा, जवन, जवन। भाई, ठीक है? रुका रहा। ओके कहा था, बुलावे के धकेले के आवत है तई। कहा था ने, संतरवा घरे में ना ने। ओरिया देख, अरिया बगनिया होए सार। एक का संतरा पत्नी को लेके भाग गए। हम बहुत रुकबे ना करा सार। तई देखे हैं? हम देखे हैं। कहो, लड़का लड़की लेके भाग गए? हाँ, जौने बदे आ रहा, देखे बदे नहीं लड़की, वो लड़की लेके भाग गए। हे उठ, उठ। हमने साफ है बात ये बे, नहीं तो लड़की की जिंदगी खराब हो जात जाने। बहुत सही नसीब हाँ, भगवान सोच रहे बच गए जाने। और एक काम कर, जल्दी चल, हमने भाड़ा बढ़ात है। ए, कहाँ है? बिस्कुट दे पहले, बिस्कुट दे, बिस्कुट दे। ऐसा घर हमने बियाह न करब, जाने? ए, जिन करे कि अब का बियाह करबा जो ना, जा भाई साहब, हाथ जोड़त है, जा, जा। जा, जा, देखा जौन गलती होई, माफ करत जा। बिस्कुटवा बचवा देता, पानी। अरे बिस्कुटवा अपने गड़िया में ना आइला तू। चाप ला बिस्कुटवा, हला चापा। बिस्कुट पगलन सारे, यही हो। अगर सुध बसे रहा होता, त आज लइके ही काम ना करत। आज रहा तो भीख मांग रहा है, घरे, वही घरे, वही घरे, दोनों घूम रहा है। ए, बुद्धि बा, को पैसा का लड़किया दोनों लेके, लड़की लेके भाग गए। हमार सरवा किस्मत खराब रही, जो ना हम यहाँ पहुँचे, हमार बेइज्जती होई गई। इतना बिगड़त है? ढेर बोले। बोल बे, तो तोहरे नाते, तोहरे नाते, काहे हम ना जब उ पगलन चक्कर में, ते कहा, "नहीं चला, नहीं चला, नहीं चला।" कुर्सी धरा, कुर्सी धरा, कुर्सी बोल मांगा, पूरा दिन मार कुर्सी। कितनी बेइज्जती हमार भाई बतावा? अब लड़किया इहो भाग गए, उनकर सार लड़की लेके भाग गए। अब रहत बोले के। खड़े, खड़े करा। चल जल्दी, चल, चल, चल। ए, पाहुन, कहाँ जाता है? जहन्नम जाते, जहन्नम। हेलो भाई लोग, वीडियो कैसन लगा? अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो के लाइक कर दे जा, और चैनल पे जे जना आया हो, चैनल के सब्सक्राइब करके साथ ही साथ बेल आइकन के प्रेस कर दे जा, ताकि जौन वीडियो बने आपके सबके पास फटाक से नहीं पहुंच जाए। और हाँ, मूछ स्टेक का हर्बल स्किन लाइटनिंग कॉम्बो का लिंक नीचे डिस्क्रिप्शन बा, आप सब वहां से जौन हो मंगाई सकत है। Bye bye.